समस्या नाहीं ने? पर के है भैया? कल्लू। ई का बा बे, कल्लुआ है? मैं बोला जिन, बोला जिन, ना बहुत मारा। कहाँ रुपयो पाया तू, 10 रुपये भी नहीं इतना। आ, तोहन दे बाबू। अरे रुपया कमी थोड़ी है बाबू, जेब भरी रहत हरदम। देख। तो हमरे जेब से लेके का? तोके कल्लू छोड़ब नहीं, जान ले। हरदम हमका सताए यहाँ, जान ले। तोके बच के ना जा सकते हमसे, चाहे जहाँ छुप के बैठ गया। चला जा ना भाई, मारे लागब तोका, बता देते, पी के आज ये ड्रामा करे है। तू ऐसे खड़े खड़े सुना, कुछ ना कह सकता, कुछ नहीं। अगर लगे आइ गया का तो बोकला निकोल ली। निकोला, तू बोकला हमारा निकोला। हरदम सताए यार तू यार, हमरे घरे वाले का पूरी जमीन लिखा लिया काहे? हाँ, तोरे घरे वाले बहुत नीक करे यहाँ ना, जैसे हमका तू यहाँ बनावे। और जमीन हम ना लिखाए, तोरे बाबू बेचे हैं तो हमरे बाबू लिखाए ना। हाँ, बहुत लिखाए हैं, झूठ बोलबे तू। धक्का ना लगाए, बता देते ना भाई, मार देब तड़ाक तड़ाक हम। तू मारो ना, दम हो तो मारा। अच्छा, वो रहा, समझा? दम ना रहा। ए, तू हमका मार, तू हमका मार। दिमाग खराब है। अरे, ए, यार, ना मत हो काम। अरे, रुका यार, का बा, कल्लू, का बा, ई करता तू दू जने आपस में? प्रधान जी, देखा, ये हमका मारत ना, हमरे साथ में बेईमानी करिए, मरबो करिए। ई बताओ प्रधान जी, रोज आवत हन हमरे ई मुहारा सामने खड़ो गरियावत हन, काहे गरियावत हन भाई? हमार जमीन काहे लिखाए से इनके बाप? अरे यार, तू शांत रह, बतावत है। का यार कल्लू, ई पिए खाए बाटे, बतावत हा, तू एकरे कहे माइक जौन झगड़ा लड़ाई करता है, ई जानता है कब तब तक बोले, जब तक एकरे चढ़ी रहे तब तक बोले, नहीं जब उतरिए तो खुदे ठंडा। अरे राजू, कम से कम तू समझदार है, ई सार पागल है, तोहका त ना बोले चाले के चाहिए यार। प्रधान, पागल होगा तू। अरे, तू पागल होगा, पागल ही होए, लेकिन हम पागल हो गए। हमारा प्रधान हो गया है। अब की मारा जाए ना, तब की जान ले। हाँ, अरे मांगू हमारे, काहे मतलब, वो सार पागल है, तू तो समझदार है, तू ही सबर रखा तनी के। हाँ, बिल्कुल हम समझदार ही। हाँ, रुका रहा। कहा था यार, अब भाई जौन आटे ढेर मार पीट देबे, पुलिस फाट आई जे, जानते हैं गलती तोहरे निकरे। काहे जौन आटे ना, पियाऊ के गिनती ना होता है कतौ। और तो जानता है, इस तो इस शॉपिंग में रहे तो एके बोले के हिम्मत ना है। एक घूंट अंदर जाए के बाद तो जौन आटे जितना गड़ा मुर्दा रहे सब उखाड़ जाए। प्रधान जी, तोके हमारे उठना चाहिए, कौन है कि अकेल बोला था, हमसे बोलते ना है, हम ये फालतू खड़ा है। अरे यार, नहीं, बाबू समझा करा, हमार काहे हम उनका डांटत ही यार, तोहरे साथ जौन गलत कहे हैं, ओकर हिसाब देना। तो कौन गलत करे है इनके साथ? हम हिसाब ले वाला बड़का तू यार। अरे यार, तू समझा करा कल्लू, हम अब प्रधान है यार, तो इज्जत कर दे तू यार, उल्टा सीधा बताओ ता। अरे कल्लू, जानत ना, नंगस ना गंगा हारी है भैया, कैसे पीछा छोड़ावा तू सब तो जौन आपसे मतलब हम कहता ही ले, लड़ी ले। नहीं, तोहार कहे के मतलब बा, पियाऊ चाहे जौन करे, कौनो दिक्कत ना आया है, हैं? उनसे दूर रहे के चाही। भैया, एक दाईं पुलिस थाने में जाबे ना, तबो कहिए जौन ओके गलती नहीं, ना, उ तो सार पिए के रहन, तो ओके खुद बच के जाए के रहन। एक दाईं भैया, पियाऊ चाहे जौन करे, उनका कुछ ना हो। ये जान लो, उनसे सब डेरात रहते हैं। भगवान करे कि ऐसी पाला ना पड़े, भगवान। प्रधान जी, हम जाते, लेकिन हमारे घरे वोट ना पाओगे तू। अरे, अबे यार, तू यार काहे नाराज होता? हम कहते तू संजय हमरे घरे चला आया तो का खेदाई दे भाई। हाँ, हाँ, पढ़ाई दे दे, हाँ, बाकी लोग सब उनसे, हाँ। सब ठीक है, प्रधान जी, पूरा वोट तो इनके मिले के टेंशन जिन ले। हाँ, हाँ, अब बाकी थोड़ के कम कइ द्या, जान ले, 100 साल जिए का है, नहीं 25 साल में निपुर जाबे। अब बतावा, इतना बड़ा बात है ना, बहने दारू पिए लागे। हाँ, ई कोनो उम्र आता है? तो का हम गदेला रहे तो शुरू कर दी, बतावा। अरे चला जा, मूड ना खराब करा, घर सामने हम जाकर कपर कपर ना करे। ए उम्र में ना पिए तो कब पिए? अरे ठीक है, हम रुको, पहले सुन, पहले सुन। अगर हम बुढ़ाई जब चल न पाउब तो घरे कैसे पहुँचब? अभी गोड़ है बढ़िया, चल के पहुँच जाते ही। बिल्कुल, बहुत सही कहा था, पर लेकिन हिसाब से पिया करा कि होश हवास रहे, केसी का बोलते, केसी का बतलाते, ठीक है? हम प्रधान से बोलत ही और अपने विरोधी से बोलत ही। अब देखा, अब बोल रहा, फिर अब मार मूर दे, भैया सही बता देता है। हाँ, तो हम तोरे तेल लगाउब ना, तोको मिठाई खवाउब ना। हाँ, जो निकल ले हमरे दुआरे सामने, बता देता है। चला मांगू, तू हम इनका समझावत है, चला। अरे राजू, तू ओकरे मोहे लागत है, जात जवावत हम कहत है, जैसे मनई के ना चाही जवन कहे सुन लेवा करा, बोला ना करा। जान ले, अगर बोल दे तो अपने पैड़े कुल्हाड़ी खुद मार ले। चलो ठीक है। हाँ, और ठीक थोड़ा हिसाब किताब से रहा करा। ऊ जब बोला करे तो काने में रुई डाल लेवा करा। मान ला रुई हमरे घरे ना होए तो? ऐसा बात करता है कल्लू, जौन आटे तू राजू मजाक करत है हर समय। चला ठीक है, ओकरे मुँहे लागे जिन। प्रधान जी, उ कमवा भवा ना है। कवन काम हो निमरू? भूल गया प्रधान जी आप? अरे यार निमरू, हमरे जौन है जी एक 36 ठे काम रहत है यार, के के काम याद करी? अरे प्रधान जी, जौन खंभवा हमरे किहाँ गिरा ना, ओका गड़वाए दे चल के, ना हमरे किहाँ लाइट ना आवत है, अनिए पानी में उचरा रहन है। अरे हाँ यार निमरू, हम तो भुलाइन गए रहे कि जौन आटे यार कहाँ खंभा गिर गया है। अब का बताई, अरे लाइन मैन हरे फोन केहो होते हैं। अरे फोन करे, बहुत पैसे मांगत है, आप कह देते तो थोड़ा हो जाता सस्ते में। चला ठीक है, सस्ते में ना एको रुपये ना लागे, हम ओका खंभवा गड़वा देबे एक दो दिन में। ठीक है प्रधान जी। हाँ, और तो कोनो समस्या नहीं ने? कल्लू। ई का बा बे कल्लुआ है? मैं बोला जिन, बोला जिन, ना बहुत मारा, समझा? तू एक पैसा काम धंधा ना करे यार मौजा में, हैं? अरे ठीक है, चला जाए, नहीं हाथों गोड़ टूट जाए तो अब बता देता ही। औसी पर हम तो हाथ खुदे तोड़ दे, समझा? तू प्रधान बन गया है, गाँव विकास न करबे। ई का बोलता है बे? का ना भा है पूरे गाँव में, पूरा काम भा है। देखा, बोला जिन बता देता है, कौनो काम नहीं भवा। पूरा गाँव में पानी ऐसे भरा बा। कौने कहीं आदमी आए जाए? कौने को आए जाए? अरे प्रधान जी, तोहरे ऊपर ही हाथ उठावा। ए, चुप, चुप। बोले ना। का तो इहाँ से चला जा, नहीं बोला दे भाई मनई ना तो तरहत हो जाबे तू। बोलावा, तू बोलावा जेका बोलावा, हम देखी के हैं, हैं? इस तरह ना मनबे, रुक जा, तब चलते ही तोहरे बाप के लगे। अरे बाप के लगे का तू जाबे, हैं? जा, तो डर सब पहुंचा। समझे? अबे ए काका। नमस्ते प्रधान जी। नमस्ते, तोहार ओढ़ी के बिछाई। अरे प्रधान जी, बैठो, बैठो। अरे बैठब ना यार, तोहार लौंडा जाए हमका हमरे घरे मारे बाटे। हमार लौंडा? हाँ, कल्लुआ हुए एकदम पी के बोच हाँ। हम मान ना सकित प्रधान। तो बाप, हियाँ हमरे घरे का करे आया? देख लिया, काका। हैं? अरे प्रधान हैं गाँव के। अरे होइहैं प्रधान, प्रधान जो होइहैं, हैं? तोहार मुँह देखत है ना भाई, 100 नंबर बोलवाई, तिनका लदवाई दे थाने में। कैसे बोलौबे? तोहिन तो कहे रहे हैं कि पुलिसो अगर आए तो तोहका जौन आटे पकड़ लइ जाए, महंगुआ का शराबी घोषित कइ दे। तो तू बोलौबे पुलिस, तो हमका तो शराबी घोषित कइ दे, आ तोहका पकड़ लइ जाए। तोहिन ज्ञान देत रहे, जब महंगू गरियावत रहे न, हम बोले है तो ना। अरे तनिक चुप रहा, मुंह बंद कर। चुप रहा बाबू, हमका बतला द प्रधान से। दारू काहे पी के आए तो बता, दारू काहे पी के आए? प्रधान के कहे पे है। प्रधान तो आए के का मैटर अरझाए, पहले साफ साफ बतावा। अरे कोनो ना मैटर अरझाए, वहीं सबेरवा जौन है महंगू लड़त रहे दोनों जने। हम ये इनका कहे कि जौन आटे महंगुआ पिए खाए बा, तू तो मतलब जौन आटे होश में बाटे, का करे ओकरे मुँहे लागत है। तो हम कहे, हम कहे मार मूर देबे, अगर पुलिस उलिस आए तो महंगुआ कहे, "ई तो पिए बाटे, गलती तोहरे निकाल दे।" हाँ, तो? वह आए जौन आटे पी के आए, हमका मारत है। हाँ, तोहें तो ज्ञान दे रहे हैं। अरे तो ज्ञान अच्छा दे रहे हैं कि तू जान तो प्रधान के मारबे। का अच्छा ज्ञान दे रहे हैं? मतलब केउ भी पी के आओ दरवाजे पे गरियाए? दरवाजे पे अपने यार हम गरियावे? हाँ, खड़ंजा पे गरियावत रहन, काहे गरियाए? काहे गरियाए ने? अरे बताओ। हम सुने होइत तो उनका वही चार तमाचा देहे होइत। हाँ, तो अब सुन ले यार, जा उखाड़ ले। हाँ, उखाड़ तो लेबे करब, लेकिन तू साले नालायक पी के काहे भी ना आया? वो प्रधान के ऊपर हाथ छोड़ दे। ठीक है काका, इनका समझाई ले। अरे प्रधान, जौन गलती होए माफ किया। माफी हाँ, मुँह देखत है नहीं, तिनका अबे तक जौन आटे ना सही ठिकाने पे लगवा दे। प्रधान जी, बैठा, पानी उनी ले पी ले। अरे नहीं, पानी वानी ना। अरे नहीं यार। अरे गरीब हट जा यार बाबू, निशाना ना लागता। अगर अक्की कुछ करे ना तो इनका जौन आटे अगर जेल का हवा ना खवा दिन तो हमरो नाम ना है। चला जा यार, बता तो का भाई निशाना लगवाओ ते, बोलाओ तही तो। का बोलाओ? बोलाओ तही। का बोलाओ? दुल्हनिया के बोलाओ तही, वो तो भाई सारा उतारे। अरे दुल्हनिया का हुआ, हमका उखाड़ के फेंक दे का? हाँ? फेंक दे भाई, उतारे जौनी पे बाटू ना भाई, वह उतारे। दे दू तीन कंटाप ना, तो सब उतर जी। हम तो ज्यादा मारित ना तोका, अकेल देखा बाबू, हम पे है, हमरा मुँहे न लागा, सब तोहन के कहीं है, उ तो लौंडुआ पिए रहन, तो आए का करे होशियार बिझिए। रुका भाई, बुलाओ। देखाई ना पड़ा दोबारा हमरे घरे प्रधान, बताइ देत ही, हाँ। दुल्हनिया, ए दुल्हनिया, ई घर में सुसुआ हुआ है, घरे का होता, तोका पता ना लागे। जब देखा तब दिन में सौ दिन रात में। अरे सुनात है कि नहीं? का बा बाबू, संझा सुबह चिल्लाबे करत है, दुपहरियो में न सोए देबे, हाँ? चिल्लाई न त का करी? वाह, कि तो यहाँ देखा, वाह, मतुआना, दारू पी के। ये कब से दारू पिए लागेन भैया, ये तो हमका पता ना रहिस है। अब ऐसे बताओ कि तोका पता ही ना है ना कब से दारू पियत है। एको दा साथ ना ले कि बाबू ते दारू पियत ही, तब तो छुपा ले जात रहू अंदर अंदर। हाँ, कोनो अच्छा काम करत बाटे ना, जो ना बताओ बाबा, हम चाहत है वो बिगड़ जाए ना, जैसे बोलत बाटे बाबू। तो कैसे पी के आए बाटे ना? आज हम पहली बार उनका देखत है। हमहू आज पहली बार देखत है। चल देखी तो उनसे पूछी। चल। आवा देखा या, या चौंक चल रही है या। नींद आई गई है कि नींद? ए! हाँ, कौन है? हाँ? तहार मेहरारू वही है, तू कब से दारू ढकेले लागे आए? दारू? कौन दारू हम ढकेले है? तोका के पियाइस है, हमका तू बतावा का? हम अपने पे। तो कहाँ रुपयो पाया तू दारू पिए भी नहीं इतना? आ तोहिन दे बाबू। अरे रुपया कमी थोड़ी है बाबू, जेब भरी रहत हरदम। देख। तो हमरे जेब लेके का? अरे यार बाबू, बोला छोड़ा, जब मन करे कौनो चीज तो खा पी ले के चाही। मतलब खाए ले के चाही, पीना ले के चाही दारू हो। का बाबू, तोसे कहे सब्जी लावे बिना तो कहे हमरे रुपया ना बा, अपने मन से भेज दे दिहाड़ी करे बिना, और जेबी में तू पैसा रखे बाटा, हैं? हाँ। रखे, खर्चा बर्चा के रखे बाटे, इतना बड़ा बाटे न कमाई है ना, घूमत रहती। प्रधान के सबक सिखावे बिना पे है यार बाबू, हम कबो पीत नहीं दारू। तू प्रधान से पंगा लेके आए बाटे, हैं? यार क्या है, प्रधान प्रधान लेके आ रहन। तू तो अरे भगवान, प्रधान कॉलोनी देवैया रहे, लै लिहा कॉलोनी करे रे, जो उनका मार के आए बाटे। अरे चला, कॉलोनी वोलोनी सब मिल जाए, जा भियान माफी मांग ले भाई। ई तो हमार मुँह देखे ना, तबे तक जेल में होते हैं, जेल में। कहीं नौता छोड़वाओ फिर। बाबू, तू ही इनका चूनी चढ़ाए बाटे, इनका कुछ बोलते ना, ना एको दिन का लतियाया ना, तब है अपने मन के भा बाटे ने। देखत तो है इनका का लतियाई। पानी ले आओ, पानी। इतना पे है इनके लगबे न करे। पानी नहीं तो जहर दे दे बाबा, हम पी लेबे, इहो जान ले। नरक के देत बाटे हमार जिंदगी तू। अरे दुल्हन, इतना बोले के चाही। पानी मांगता है, पानी लेके आवा, और एक आध दू बाल्टी डालू दे, उतरू जाए। लाई के अपन पानी दाना दे, हम तो ना दे पानी दाना कुछ हो इनका। और इनका उतरे दे तो आज इनका हम बताई, अबे बोले कोनो फायदा ना बा। कोनो बात ना, उनका सोए दे जा बस। आज तोका ना तू उतरे तो तोका हम बताई फिर। पनिया लाग लेकिन दे दिया। कुछ ना देब इनका हम पानी दाना, चाहे पिए चाहे जिन पिए। हमारी लाग जाएगी।